अरे ते का हलकोहर हाथ लगाओ हो कलानाथ के नानी, काहे तुम यही महिया दुश्मनी निकारे में लपटियान आए हो? हे पांड़े, चुप्पा जौने करे परा हो, वही करे परा रहो। बिना मतलब के बात न करो, अब हमहू तुहे खूब नीक का अहरब। सौ दाई समझाएन है नास कटऊ का कि दुपहरिया में मस्किनवा न जाओ, न जाओ। लेकिन का करें, जब दीदी बहिनी बैठी रही हुई हैं, वनसे गाले गाल धई के बतुआए रहा है नास कटऊ का। गयो तब पाव नहीं खाए भरे कहिया, अब परा रहो चुप्पा। अरे पांड़े भैया, का होइ गए हो? पांड़े किस्मतिया खराब है सारे कहिया, का बताई दी का होइ गए काका। अरे नाही पांड़े भैया, कहाँ से बतुआत हो तू? जैसे तू गाँव के दामाद हुआ और तुहें कौनो कष्ट हुआ था तो हमें अंदरूनी तकलीफ हुआ थे हर बात से। बताओ का भय, काहे के दवाई ववाई लगवावत हो तू? अगर केहू से झगड़ा टंटा भय हुए तो यही लगाए नाव ले लियो, बवाल हो जाइए का खरती। हम मोर्चा लिया पूरा तोहरे तरफ से। नाही काका, ई मोर्चा ले भरे के मामला नाही है, पुलिस के करनी करतूत हुए जौन हम झेलित बाय। राम पदारथ के मोटरसाइकिल लइके गए रहन मस्किनवा, कुछ काम रहा, तब मोटरसाइकिलिया खड़िया के अपन काम धाम किहन। जानते हो कितनी तेज घाम हुआ था, तो मोटरसाइकिलिया के सीटिया एकदम तौक गए रही काका, और हमें बहुत ढेर अनुभव रहा नहीं। जब वैसे चलन काका, तो मोटरसाइकिलिया के सीटिया बहुत ज्यादा गरम रही। हम सोचे लाओ ठाढ़े ठाढ़े थोड़ा दूर चली, तब तक ठंडा आ जाई। बस एक ठो पुलिस वाला खड़ा रहा काका, जवन जवन डंडा मारिस खैंच खैंच, का बताई दी तुमसे, एकदम रहाइश नहीं है। ओकरे बाद मस्किनवा से घर तक हम पैदल आए हैं, बैठी नहीं पाई, बाइक करिया हो गए पूरा चुतरवा काका। तू तो गजब बाउचट मनई ह पांड़े, जैसे जब तक वह डंडा वंडा अपन सोझवौते तब तक मोटरसाइकिल के काना स्टॉप सर्र से निकर जाते हो, तब तू हुआँ ठाड़ होइके देखे में बाझ गयो होई। अरे नाही काका, यहमे नाही रहा, तू जानता ही नाही हो कुछ। जब वो अचक्के में एक डंडा हमें मारिस तो हमरे मुँह से निकर गए गारी। बस वो मोटरसाइकिलिया पकड़ लिहिस, अब हमार पैंटवा उतरवाए के सटाक सटाक 8-10 डंडा मारिस है। अब बताई दी काका, जब वो प्लास्टिक का डंडा सटाक से परत रहा ना, तो अँखिया का गवा जुगुनी बरे लागत रही, जुगुनी। और का कह जाई तुमसे? ई बात तो पांड़े जी तोहार बिल्कुल माने वाली है। जैसे पुलिस का डंडा परे पर बहुत जनक अँखिया बहरवा डंडिया आवत है, उ तो तू मजबूत हो तो तोहरे अँखिया में खाली जुगुनिन बर कर रह गए। लेकिन एमहन तोहार गलती है पांड़े, बराबर गलती है। जैसे पुलिस वाले तो सारे संसार का अन्नासा गरियावत घूमत हैं और तू वन्हा गरियाए दिहो। जब पुलिस दरोगा गरियाइबो भैया तो एका कुल का खत्ती तुहें तैयार रहे के चाही। या हद भनई का चिरौंजी लाल, कौनी मेर बतुआत बाटे। जब तो पांड़े के पूरा पिछाड़ी करिया कर दे है बाटे वह सब, और ऊपर से तू नहीं बड़कई बतुआए चलो है। पांड़े जी तू चलो हमरे साथे, चलो थाने पर ही लगा रे, देखी के तुहें मारिन, हमसे हम निपटब। नहीं काका, अब रह दियो, हम थाना चौकी के लंग घूम के ताकब नहीं, तू जाए के बात के आओ। यही पर अब चार छह डंडा और कहूँ मार दे तो हम उठावे लायक हो जाब काका। हाँ काका, पांड़े जी बिल्कुल ठीक कहत बाटे। यन्हा दवा दारू करे दियो प्रेम से, जब ठिकाए उकाए जइहें तब एह बारे में चर्चा कीन जाई। हाँ पांड़े, लेकिन आज से एका तू अपने दिमाग में बैठा लियो कि मंगनी मोटरसाइकिल लइके तो बाजार जाबे न किहो सारे कहिया। ना मोटरसाइकिल लइके गए होत ना तोहर इतनी दुर्गति होत। हम तो कही थे कि यह दुपहरिया में घामे में न मस्किनवा जाए जरूरत का रही, हाँ? का जरूरत है? कौन इनका गर्दी अटकी रही जौन मस्किनवा गए है? ए मनफैला, पितकू अब बहुत फाजिल लागे का बताए जाइत है। यस कुछ न बोलियो कि पांड़े का अपन मर्दई दिखाई दे के पड़े। ना ये कहू मिनट झेल नाई पेबो का बताए जाइत है। नहीं, नहीं, पांड़े भैया, तुम मर्दई वर्दई न देखाओ, प्रेम से परा रहो जहाँ परा हो। अब मनफैला, तेका ना बोलो भाई, जैसे चोट चपेट लाग है, इनके ना बर्दाश्त होत होई। कहो बप्पा, जब और कुछ न कह पावो तो हमार बियाहवे निपटाए दियो। कम से कम यही बहाने टीवी, फ्रिज, एसी, कूलर कुल पाए जाब, सुख से गर्मियाँ तो बीते लागी। चुरा जाइत बा यही गर्मी, तोहरे कुछ बिलगाहिक नाव नाई लियत है। काव केन चाहत है तू बप्पा? हाँ, मने लगे हाथ मेहररुओ पाए जाब, सुख से जिंदगी कटे लागी हमार। ई कुल बतिया आखिर तोहरे बुद्धि हम काहे के नाई आवत बप्पा? तू मनई हुआ कि कसाई हुआ? मने शर्म लिहाज कुछ बची है कि कुल धुए पी गयो सार नहीं? कह तू मुहारे पर से दफा हो जाओ, ना पे इतना मार मार देब कि भूल जाबो तू मेहरारू और गर्मी दोनों। ससुर नहीं कै गच्च गंवार, एसी, टीवी, कूलर, फ्रिज लेहैं बियाहे महिया। अरे केउ आपन बिटिया तोहरे साथे बियाह दिए, यह बहुत बड़ी बात होइ गए। ख्वाब देखत हैं ससुर गदहा सारे नहीं कै। न पढ़िन न लिखिन एक अक्षर ससुर घचछोला, और ख्वाब नवाबी वाला देखत हैं। चरी में पानी लगावे का, चुपचाप जाओ, पानी भर के तबे लौटो। जाओ, बिना पानी भर देहे तू दियक पड़ गयो हम्मे, तो देही में यक्कहु अंग न छोड़ब जहाँ करिया न हुए तोहार। जब तुम हमारा बात नहीं मानोगे तो हम तुम्हारा भी कौनो बात नहीं मानूंगा। न जाब कहूँ, एका बताए देइत है, जौन तोहार मन कहे तवन कह डारो तू। ए परदेसी, उज्जर बार देख के बूढ़ समझे के कोशिश न किहो तू। मारे लागब त सांस न लियब, एका बताए देइत है, केउ बचावे वाला न ठहरी तुहैं। इज्जत से फरुहा उठाए के खेते के लंग निकल लियो, यही में भलमनसाहत है तोहार। हे भगवान, परमात्मा, प्रभुनाथ, ई कैसा बाप हमरे घर मा पैदा कर दिया है कि जौन हमार तकलीफ समझे के नाव नाहीं लेत बा। अब तू ही कुछ राह दिखाओ, हमें तो बड़ा कठिन रास्ता देख पड़त है भगवान। अरे मरकाहे भैया, का तू हद भर जवान जही लड़का से हरदम लपटियान रहत हो? परदेसी का काहे धई के हेंगाए दियत बाटो तू हो? का कही पेलई बाबू, निर्वंश रहे उ ठीक है, लेकिन सारे नालायक औलाद न घर मा पैदा हुए। जाड़े में ससुर ये खाद बोए रहे कि बियाह कइ दियो, जाड़ा नाई बीतत बाय। अब गर्मी आइ गए है त ससुर अलग नौटंकी चापे हैं कि बियाह कइ दियो, टीवी, फ्रिज, एसी, कूलर पाइ जाई। सुख से गर्मी बितावे लागे ससुर। मनिया हमें तू बताओ कि के यस बौरान है जवार मा, जे इनके ससुर गच्च गंवार के बियाह करे खरती टीवी, फ्रिज, एसी, कूलर कुल सामान दे दे इनका। यहाँ एक से एक पढ़ा लिखा बैठा बाटे, उनके केउ पुछत्तर है या नाई है। हमें अन्हे ससुर गदहा का न जनी के लायक टीवी, फ्रिज, एसी, कूलर दे दे बियाहे मा। अरे तू कोशिश तो करो मरकाहे बाबू, अपना काहे ऊपरा जे लियत हो कुल बतिया। जैसे तू 80-90 बीघा जमीन जोते हो, जाना माना काश्तकार हो इलाका के, और यह अकेला लड़का बाटे तोहरे, ई कुल जेकर गर्ज कही ते दई के जाई। तू अपने मना से काहे थोर के लियत बाटे हो? हमने देखा तो चिरौंजी काका, कुछ सुनही नाई तैयार है। हमार तकलीफ तो एकदम इनके बिलगाते नाई है, पता नाई काहे करती। ना, ना, परदेसी बेटवा, तू जीव छोट न करो, हम कुछ राह निकालत है तोहार, तू हालो ना, थोड़ा देर रुकाओ। मरकाहे बाबू, तू हमार कहा मान लो भैया, इनके काम 35 करे के पूरी व्यवस्था कर दियो, काहे से जुग जमाना बहुत खराब है भैया। हाँ, सारे कहिया इलेक्ट्रॉनिक जुग चलत बा, मोबाइल का जुग जमाना है, कहूँ ऊट पटांग कुछ हरकत कर डारे, तब तुही कुल ओढ़े बिछावे के पड़ी। हमार तब यह विचार है, इनका कुछ न कुछ व्यवस्था बनाए दो भैया। अरे तो पेलई बाबू, इनका हम मेहरारू देवाए सकित है बियाह कइके। जवन कुल सामानवा के लिस्टिया या गनावत बाटे, जब ओका ना पइहैं बियाहवा में, तो और नौटंकी चालू कइ देहैं ससुरिया। अच्छा, अबहीं यनही खर्चा हमरे खोपड़ी पर है, मेहरारू लाके बैठाई जाई, उहउ हमरे मूड़े पर लदि जाई। जानता है, महंगाई के जुग जमाना है, खेती बाड़ी में कुछ होता ही नाहीं है, कहाँ से कुल होई, हमरे समझ में नाहीं आवत भाई। अरे, तब एकर मतलब ई थोड़ा है कि परदेसी का तू रंडुए बैठाए रहबो उमिरिया भर? जैसा उमिर अवस्था है, बियाह गवन कइके अपन फारिग हुआ, और रही सामान वामान के बात, तो परदेसी भैया अपना ही मांग लेहैं, वका खरती तू ना परेशान हुआ। अरे तो भैया तोहरे हम सब बताओ, जैसे बर देखुआ मोहारे पावे तो कुछ बातचीत कीन जाए, या ससुर यह लायक है कि केउ इन्हें पूछत है या नाहीं है। अब तोहरे सब कहा तो सेतुआ बिसान बांध के हमहीं इनका बियाह हेरी और का करी? ओकर कुल के कौनो जरूरत नाहीं है बप्पा। मौसी के लड़का के साली हमें पसंद है, वही से हमार बातचीत चलाओ और फाइनल करो जल्दी से जल्दी बस। वाह लियो, मरकाहे बाबू, तुहें हेरहू ढूंढे कौनो जरूरत नाहीं है। परदेसी भैया अपने सेटिंग बैठाए लेहे बाटे, तू खाली बातचीत चला जो, हमें लागत है ई लगन पार नाहीं जाई। हाँ मरकाहे भैया, तू बात के गहराई समझो। जैसे परदेसी भैया कुल लाइन पॉइंट दुरुस्त किहे बाटे, खाली शुरुआत कर दिया देर है बस। ठीक बा, अब जब अहमियत बात है तो हमहीं काहे के पीछे रहब। ठीक है परदेसी, जाओ तू चरी में पानी लगाए के लौटो, हम कुछ बातचीत चलाई थे, जाओ। दादा, जब तू पहिले न हमार बतिया मान लेहे होतो, तो खाली चरियवा नाई, पूरा खेतवा भर डारे होइत हम। अच्छा, गोड़वा छोड़ दे सारे, तो खेतवा के लंगिया निकर, हम बातचीत चलाई थे, जा जल्दी। हाँ परदेसी भैया, तू गोड़ छोड़ दो, खेते के लंग निकरो, तोहरे घोड़ी चढ़े का पूरा प्रबंध कह दिया बा आजो हम। बस काका, तू खाली यतना काम हमार करवा दियो, देखा करो, परदेसी के देही जंगरे कमी नाई हब्बे, पूरा खेतवा तो हम एका राब कह देइत है एक्के दिन मा। दियर न करो परदेसी, यही लागे तू निकरो, नाई तो तोहरे दादा के मन बदल जाई तो कुछ न कह मिली। जाओ जल्दी। अरे जीजा, बड़ी जल्दी जागि गयो आज। तोहार सबेरे जल्दी उठे के आदत नाई ग जीजा। बमंडली, ऐसा जीजा के दिया न जा रहे हो का बताई देते, तोहरे सब मनई हुए तरसत रहो नास बनाई के। अपना घर भर दू दू ठो पंखा, कूलर, एसी लगाए के सोयो। हम यही गर्मिया में चुरि गएन, मारे मच्छर के दहिया भर छेद डारिन। ओकरे बाद यहाँ सार तू कहा तब कि मने जल्दी जाग गएन। सोयन कब रहा सारे हम, हैं? तू सब बड़े नरकहा दुई कौड़ी का आदमी है। पता नहीं काहे कहिया हम चलाए थे तोरे महारे पर यहाँ, हमरा मति मार जात है। आए है सबेरे सबेरे चिकवटी काटे, जीजा जल्दी जाग गया है। सोइबइ न किहो। नाहीं जीजा, बात ऐसे से गर्मी तो पूरे दुनिया में पड़त है ना, कौनो अलगट्टे से हमरे घरा गर्मी नाहीं है। वका कुल बर्दाश्त करे चाही जीजा। अब हमरे घर में जाए मनई है, गनिका तइन पंखा कूलर है, तब किया तुहैं दइ दिया बिना जरूरत के? तोहार रिसिहा परब वहीं गए नाहीं जीजा। अब रिस को हद छोड़ दियो, जानो ना जानो। चलो दतुइन कुल्ला करो, प्रेम से नाश्ता पानी हुए, वकरे बाद बात बतकही हुए। दू लोटा नहा लेबो, अब्बे मुड़वा ठंड होइ जाई, जानो। यह सब बात के बर्दाश्त के बाहर होन चली जात बा, बवंडलिया का बताई देत है। खाली एक काम करो तू, हमार मेहरारू और लड़का घर के बहिरे करो, साइकिल हमार तैयार है, हम ऐसे निकरी। तोहरे मोहारे पर अपने जिंदगी में जब तक जियब तब तक नाहीं आइब सार। मने बताओ, रतिया भर हम ये चिल्लाने है कि बियना ले आओ, ई ले आओ, ऊ ले आओ, क्यों घर भर चूँ नाहीं क्यों तोहरे? रात भर हमार वह साँड़ बहल्ला ऐस बैठन बैठे बीता है। ओकरे बाद आए हैं हमसे ये नियाव छाटे, चल दियो ऐसे इज्जत से। जाओ अपने बहन का कह दो घर के बहरे आवे लड़का लड़का, यही लगा रे जाब हम। का होइ गए दमाद जी, कुछ रिसिहा परा हो हमें लागत है। भैया यस है कि अब सुधार कर लो अपने आदत में। रिस को है एकदम जान लो पाप के घर हुआ है। रिसिया चाहबे नाहीं करी कब्बो। हमें देख लो सारी जिंदगी बीत गई, कबहु रिस नाहीं किहन। का भय काहे रिसिहा परा हो, कोई बताओ, हमहू जानी तब का कुछ हम उपाय करी भाई। अब का तू कटहर उपाय करबो, हाँ? जब सारी रतिया हमार बैठन बैठे बीत गई, एक्का मिनट पीठ नाहीं धरन बिस्तरा पर, हाँ? तब अब भिनहवा का उपाय तू कर लेबो? यह सब दाय उपाय बहुत कर लेबो घर भर, अब रहे दियो, ठीक है? करे को तो रतिया में बीसन आवाज दिया न, पंखा ले आओ, बेना ले आओ, मच्छर काटत है, गर्मी लागत है, तब ना उपाय के होते तू, हाँ? उपाय करिहैं भिनहवा आए के। एक काम करो, तू जौन करे लायक है, मेहरारू के हमार बुलाओ, लड़का बुलाओ, जाई अपने घरे हम। नाहीं, नाहीं, दमाद जी, तू बात का समझत नाहीं हो, पहले बात समझो। हमरे यहाँ एरिया में चोर बहुत लागत है, बहुत ज्यादा तक्कर बलाए हैं। मने का तुमसे बताई देई कि भैंस गोरू कुछु नाहीं छोड़ते, चोरा ले जात हैं। तब गौवा भर मिलके हमरे एक ठो चौकीदार के हन, उ रतिया भर गौवा भर में घूम घूम आवाज मारा करत है, "जागते रहो, जागते रहो।" तो कल्हिया ओकरे कुछ कार्य प्रयोजन रहा, उ छुट्टी पे चला गया रहा। अब मौका वारदात पर तू पहुँच गए हो। यही से तुहें बिना पंखा कुछ नाहीं दे गए है कि कम से कम रतिया भर जगबो, आवाज दिन करबो तो चोर चकार नाहीं है। समझते हो, भैया नाहीं, झूठे रिसिहा परत हो। बहुत काम के काम तू किहो रतिया भर जाग के, जानो। अब चलो दो लोटा नहाओ ठंड ठंड पानी से, खाना खाओ, ओकरे बाद तब जाओ। मने हम यह घर का दमाद होई, तू चौकीदारी लगाए रहे हो हमें रतिया भर को, हाँ? बुढ़ाई गए, बुढ़ापा मनई का अकिल बाढ़त है, तोहार तो बुद्धिया भ्रष्ट हमें लागत है। हे भगवान, हे दैव परमात्मा, तू अब प्रगट हो जाओ धरती पर। पाप बहुत बढ़ गया है। आओ भस्म कर दो सारे, कहीं ई धरती रही न जाए कहूँ। रात भर हमसे चौकीदारी कराए नहीं है घर भर। इज्जत से हमार मेहरारू निकाल दो घर के बहरे, नाहीं अब न जनी काव कर डारब हम। जा पांड़े, हम तो एकदम बैलटै बना यार। जब ससुररिया महीना में तीन चार दाईं अइबो त केतना कदर के कइ देई। अब पुरान होइ गयो भइया, तुहैं बैठक दइ दिया था, यह बहुत बड़ी मेहरबानी जानो, जानो। या सहे चलिके नहा धोए जुकाउर खाए लियो, नाहीं तो दिक्कत ई है कि तुहैं 20 किलोमीटर कर्रा साइकिलिया भांजे के पड़ी बिना पानी के। यही से हमार कहा मानो, चलिके दु लोटा नहाओ, प्रेम से जुकाउर खाओ, ओकरे बाद जाए खोए तब जाओ। इहै हमहू समझाई थे एक दिया से, लेकिन समझे को तैयार नाहीं है, का कह दिया ई। ना, ना, तू समझाओ ना, घर भर मिलके हमें चुप्पे हमार मेहरारू निकारो, हम कर्रे जाई चाहे उछिन्न होइ जाई। अब यह जिंदगी है, मोहारे गोड़ नाहीं धरब, मर जाब लेकिन मोहारे अपना याद करे हम। बिना बोले नाहीं रहाइस होत, का बवंडर के है तू सबेरे सबेरे को पाड़े, हाँ? जब घर के रखवारी एक रात कइ दिहो तो कौने बहुत बड़ा तोप चलाइ लिहो है तू? मारे हैं हियाँ सबेरे सबेरे सबका घर भरे धौंके है। इज्जत से चल के नहाए के जुकाउर खाए लियो। अब चलो, अभी मंदिर मस्जिद गुरुद्वारा नाहीं होई कि हियाँ आए के मत्था नाहीं टेकबो तो कल्याण नाहीं होई। तार मन कही तो आयो, न मन कही ना आयो। आए हैं नाटक के हैं सबेरे सबेरे। मने मन फैली तो हमार मेहरारू हुआ कि इनके सब कह दे। जाए हमरन घर आए का बताए देत है, जाबो हमरन घर अब पहुँचबो तब बताइब कि हम काव किहन है, तोप चलायन है कि तरवार चलायन है, चिंता न करो। पांड़े, बताए बताए कुछ न पइबो, मारे जाबो वहूँ। यही से खाए पी के जाओ, यह इतना कहब है।